मोटका, हम जात हई सूरत, सूरत कमाए जात हई। यहाँ घरे में बैठ के रुपया थोड़ा मिले वाली बा। 4 महीने से घरे बैठा ही भैया, अक्को रुपया आवत ही नाई ना। खाली जौन बचाए के रखे रहन, उहो ससुर खर्चा होइ जात बा। एह गाँव में रहे भाई कौनो फायदा नाई ना, ससुर नरेगा में कमो नहीं चलत बा। ऐसा जात हई भैया सूरत, वहीं खूब रुपया कमाब। अरे जीजा, हमरे सबका छोड़ के ना जा। तू चला जाबा तो हमरी तो चाउमीनिया के लाई, चटवा के लाई, फुलकिया के लाई जीजा? अरे सढ़ुआइन, फुलकी चाट वैसे फ्री में ना आवत है, हमा पैसा लागत है, पैसा। और कुछ हमरे लगे पैसा रहा, सब खतम होइगा, अब एक्को नवा रहि नाई गा बा। अरे जीजा, ना जा हमरे सबका छोड़ के। अरे पिपहिरी बजाए सब ना रुके वाला है। आज बनवारी पांड़े मन बनाए ले हैं सूरत जाए का, तो आज जइहैं। हट रे मोटकी आगे से, जाए दे हमें। अरे ना जा चुलबुला पापा, हमरे सबका छोड़ के ना जा। मोटका, कमाए न जाब तो रुपयवा कहाँ से आए? आए, घरा दुआरवा कैसे चले? राशन पानी कहाँ से लेके आउब? अरे चुलबुला पापा, परदेस ना जा तू, परदेस में लॉकडाउन लागे वाला बा, नाहीं तो पुलिसवा बहुत मारी है। लॉकडाउन लागे चाहे टाकडाउन, हम जात हई कमाए तो जाब। अरे बेटवा, कहाँ जात हा झूठै राजू? परदेस वरदेस में कुछ रखा नाई ना। अरे बेटवा, यही गाँव में रहा, काम धाम करा, यही जिंदगी काटा। जिंदगी ना घंटा काटब हम हियाँ। अरे हियाँ रहब तो हम खाए बिना मरी जाब। हियाँ गाँव साँव में ढंग के काम थोड़ा मिलत है। तोहिन बतावा, एमए, बीए, बीएड कइके बैठा है, जाई थी नरेगा में काम करी थी। बतावा, अब्बे हुआँ मनई जनिहैं कि हम इतना पढ़े है तो का करिहैं सारे, कितना मजाक उड़इहैं हमार। अरे बेटवा, यस नाय सोचे के चाही, कौनो काम छोट बड़ा नाय होत है। हाँ बुढ़ऊ, एका तोहार नानी कहे है, कौनो काम छोट बड़ा नाय होत। अरे बेटवा, हमार नानी नाय कहे रहिन ई बतिया, ई बतिया हमार माई कहे रहिन। अरे बनवारी बेटवा, गौवा छोड़ के ना जा बेटवा। अरे तोहरे बिना गौवा सून लागे। यहीं रहा गाँव में बेटवा, खेती बारी में काम करा, बढ़िया रुपया कमा। खेती बारी में का कमाई छेदी काका, जवन कुछ बोए बखरे रहन कुल सारे सड़वे चर गए। एक्का पूंजा बाय ना की खेते में बचा हुए, सब सारे लील गहवे सड़वे चर लिहिन। जात हई सूरत, वहीं कपड़ा वाली फैक्ट्री में काम करब, अब बढ़िया से रुपया कमाब खूब। यहाँ गाँव में कौनो काम धाम मिले वाला नाई ना। अरे ना जा चुलबुला पापा, हमरे सबका छोड़ के ना जा। हम अपने नैहरे से कहि के तोहार कहूँ नौकरी लगवाए दियब। मोटका, तोहरे नैहरे के नौकरी नाई चाही हमें। नाई तोहार माई लगवाए रहिन नौकरी, थोक के थोक नौकरी, चपरासी के। बतावा भैया, इतना पढ़ लिख के हम चलब चपरासी के नौकरी करब? आ बेटवा, तुहू नौकरी के पीछे भागत हा। अब बिना नौकरी के मनई नाई गुजारा करत है। आ हमहिन का देख लिया, हम कौनो नौकरी थोड़ो करी थी। अरे तो बुढ़ऊ नौकरी नाई करते, जौन पेंशनिया आवत खतवा में हर महीनवा, हर महीना पेंशन का पैसा, और ऊपर से मोदी जी जौन ऊ भेजा थे खेतौनिया वाला, उहो तो आवत सारे। अरे फ्री के पैसा लूट के खात हा, मजा उड़ावत हा, ऊपर से हमें अकिल बतावत हा। अरे बनवारी भैया, गौवा छोड़ के ना जा हो, तोहरे बिना पूरा गौवा खाली होई जाए। तुहका नौकरी चाही तो भैया हम तुहका नौकरी दे दिए, जान्या। अरे यादव भैया, अरे दे दिया इनका नौकरी भैया, कौनो तोहरे लगे हुए तो, तब पे ये रुकी है। हाँ भौजी, हमरे खिया एक ठी नौकरी खाली बा, अगर बनवारी चाहे तो कह सका थे। अरे भैया, करिहैं काहे ना, यही नौकरी एक टाइम तो ये परदेस जाता है। तो यादव भैया, कौन काम करे बा, ये कह लेंगे सब। अरे भौजी, ज्यादा मेहनत वाला काम ना है ना कुछ। हाँ। अरे यह जौन हमार भैंसिया यहाँ कुल, एनहिन का चरावे जाए के बा। हाँ, महीना के 6000 रुपया दियब। अरे यादव भैया, खाली भैंस चरावे के बा बस। अरे ये का तो चुलबुला पप्पा ऐसे हंसत खेलत कइ देइहैं ई काम। अब भैंस चरावे के इनका बहुत एक्सपीरियंस बा। ए चुलबुला पप्पा, देखा यादव भैया तुमका नौकरी दे दीन, अब यही नौकरी करा गाँव में और पैसा कमा। ला बैग वैग उतारा, चला घरे। तोरी मेहरारू कैसी तैसी, मोटका हम चला भैंस चरावे के नौकरी करब। तना पढ़ लिख के इतनी बड़ी बड़ी डिग्री लेके अब बनवारी पांड़े चलिहैं भैंस चरइहैं। मोटका हमार कुछ इज्जत पानी बा कि नाय? अरे बेटा, वैसे कमवा कौनो गड़बड़ नाय न जान्या। हाँ, तो जा बुढ़ऊ सारे तुहिन कह लिया। अरे हमाई कवन नौकरी करे काम बा, रुपया तो औते बा खाता में। बनवारी भैया के नौकरी हमरे खिया खाली बा, करे के हो तो बतावा। अरे, अरे, कौन नौकरी पुतई भैया, कौन नौकरी तोहरे खिया बा? अरे भौजी, वही हमरे मुर्गी फरमा पे एक मनई की नौकरी खाली बा। अबे सारे पुतैया मुर्गी फरमा पे का करिहैं बनवारी जाए के? अंडा सही है का? या छेदी काका, तू तो और इनके मजाक उड़ावा करत है। एक्का बुढ़ऊ सारे कौनो न कौनो बंदोबस्त करे के परे हमें जरूर। ई सार हमरे सड़वैनी के सामने हमार बहुत मजाक उड़ावत है। अरे पुतई भैया, कौन काम बा मुर्गी फरमा पे, बतावा तो। मुर्गी फरमा भौजी, वह मुर्गियन जो रहथिन, वनही का दाना चुगावे के बा, नहीं देखभाल करे के बा बस, और कौनो कुछ काम नाहीं न मेहनत वाला। खाली दाना चुगावे के बा पुतई भैया मुर्गियन का बस। हाँ भौजी, बस धान चुनावे के बा, कौनो लड़िया ना ढकेले के बा। अच्छा, पैसा केतना देबा पुतई भैया? पैसा महीना के 7000 रुपया दियब आराम से। अरे पुतई भैया, 7000 रुपया महीना देबा? हाँ, हाँ भौजी, 7000 रुपया दियब। और बढ़िया से 2-4 महीना काम जो कइ देहे ना, तो आगे चल के और बढ़ाउब। अरे पुतई भैया, जान लिया, आज से इनके नौकरी तोहरे खिया फिक्स बा। अब तोहरे खिया काम करिए। अब देख ले चुलबुला पप्पा, पुतई भैया के मुर्गी फार्म पे बढ़िया नौकरी तोहार लगवाई देन। अब तोहे परदेस जाए के कौनो जरूरत नहीं है ना, यही घरे रहा और यही गाँव में काम करा मुर्गी फार्म पे और आराम से रुपया कमा खूब। ओ जीजा, अब ना जा परदेस परदेस, ला बैग वैग उतारा और चल के मुर्गी फार्म पे ज्वाइनिंग करा। अरे मटकी, तोर दिमाग चढ़ गया बा का? अंटा संटा नौकरी लगवावत है हमार, मुर्गी फार्म पे काम करब? अरे हुआँ नरक बूड़ा ससुर, हुआँ खड़ा ना रहे जात, और चलब हुआँ हम नौकरी करब 8 घंटा। अरे कौनो मेहनत वाला काम ना है ना, काम तो है पुतई भैया। ए मटका, हुआँ हम खड़ा रह जाब ना 2 मिनट तो हम बेहोश हो जाब। बहुत तेज गंधात मुर्गी फार्म वारम, एकदम नरक बूड़ा थे नरक। हाँ था, अब हमार रास्ता छोड़ और हमें जाए दे सीधे सूरत। सूरत जाब, हुआँ बढ़िया कपड़ा के फैक्ट्री में काम करब। अरे बहुत रुपया हुआँ मिलत है। अरे चुलबुला पप्पा, तू चला जाबा तो हमरे सबका के खवाए पियाए? हाँ जीजा, तू ना रहबा तो हमरे सबकी दाई खानवा के बनाए, के बर्तनवा धोए, हमरे सबके कपड़वा के छाटे? हाँ चुलबुला पप्पा, तू चला जाबा तो घर में झाड़ू पोछा के लगाए? अरे घर नरक हो जाए नरक। मटका, हम रुकब ना, बहुत सहि लिहन, बहुत। बाद से तोहरे दुइनो जनी देखी जौन कुछ करे के बा। और टार्चर करे यहाँ दुइनो बहिन मिलके हमें। अरे भैया, कमाए बहाने ऐसे निकल जात है आज, और फिर दोबारा लौट के आउब ना भाई ये घरे। अगर ठिकाए जाए भैया तो वहीं परदेसे में कौनो दूसरे मेहरारू से बियाह कर लियब, वहीं रहब आराम से। ये हथिया के लगे दोबारा ना आउब हम। चला हो बनवारी भैया, आइ गए हम। अबे सारे सुखवा, हियाँ काहे चला आइस तै? अरे सारे, तहिसे कहे रहन कि स्टेशन में मिलिस। अरे भैया, काहे गुस्सात हा? हम कहेन तोरे सथवे चला निकर चली। ओ समनवा दे रहे भैया, सब रखे है, भुलान ना है, हाँ, चिंता ना करा। कबे सारे सुखवा, तहू जात है रे कमाए परदेस? परदेस कमाए? के कहत रहा हो छेदी काका कि हम परदेस कमाए जात हई? अरे त सारे ई पेटी ओटी लइके, ई बैग ओग टांगे कहाँ जात है रे? अरे छेदी काका, हम अउ बनवारी भैया जात हई दूसर मेहरारू लावे। का? का कहत है सुखवा? अरे भौजी, सही तो कहत हई। रे सारे सुखवा, आगे बताइस ना कुछ। तू चुप रहा, हम सुखी भैया से पूछत हई। हाँ सुखी भैया, का कहत रहे भाई का? कहाँ जात हो सब? अरे भौजी, हम जात हई बनवारी भैया के साथे दूसर मेहरारू लावे। तू बनवारी भैया का तलाक देवइया हा ना? तलाक? के कहत बा हम तलाक दियत हई इनका? अरे ई सार सुखवा तो पूरा पलनवा चौपट कइ दिस। का सुखवा? के कहिस तैसे कि हम तलाक दियत हई इनका? अरे भौजी, इन्हीं बनवारी भैया तो हमसे बतावत रहे कि तू भैया का तलाक दियत हा। बनवारी भैया हमसे कहिन कि बिहान चले का है दूसर मेहरारू देखे कहूँ शहर मा बड़े घर के। बनवारी भैया संझा के हमें कुछ रुपया और तोहार कुछ गहना गुरिया देहे रहे, उहे हम रखे ही बैगवा में कुली। अरे मोरी मैया, हमार कुल गहना गुरिया लेके जाता है बेचे। अरे मोरी माई हो, हम तो गए भैया, काम से गए। अब का हो, ये मोटकी तो हमें छोड़े नहीं, सार सुखवा फंसाए दिस हमें। सब सार पलान चौपट कइ दिस सुखवा। तोहार इतनी हिम्मत, हमरे रहते हुए जात हा दूसर मेहरारू लावे, और तू हमार कुल गहना गुरिया लेके जात हा चुराए के बेचे। अरे जीजा, तू हमरे दीदी का धोखा देता हा। अरे नहीं, ऐसन कौनो बात नहीं ना रे चुलबुला क माई। अरे दुलहिन, तो बनवारी बहुत बड़ा खिलाड़ी निकरे। अरे रहते सौतीन लावे के पलान बनाए है। अरे जा, आज इनके हम अकिल ठिकाने लगावत हई। अरे चुलबुला क माई, चल, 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 हम वही भैंसिया चरावे वाली नौकरी कइ लिए यादव खिया, ना जा परदेस। अरे जा, आज हम तोहार बढ़िया नौकरी लगवा दियत हई, तोका बढ़िया नौकरी दियत हई। हाँ, चुलबुला क माई, जवन कहबी त हम तवन नौकरी कइ लियब। भैंस चरा दियब, मुर्गी का अंडा दे दियब, नहीं, मतलब, मुर्गी फार्म में काम कइ लियब। अरे भैया, चला, नहीं त बसा मिले ना। अरे जा सुखा, हैया काटू, तू कब हम बस पकड़ावत हई। अरे मोरे बाप, अरे मारे। रह जा, रह जा, दुलहिन, ले, सारे सुखवा, सारे। अरे मोरे भैया हो, अरे छोड़ दे भाई। अरे चुलबुला क माई, छोड़ दे रे।